अरे माई रे माई, का जानी काहे बहुत हमरे पेटवा वेटवा पिरात बा, करिहइयाँ वरिहइयाँ पिरात बा। का जानी का हमें भवा बा, बहुत परेशानी है। अब सौतेली महतारी हमार कहि के गई खाना पीना बनाई, खाना तो बनाई देहा ना कौनो खान, बर्तन वर्तन माजे के नाई तबियत कहत बा हमार। अरे राम हो, अरे राम हो, तबियत ही नाई ठीक बा, अब कैसे बर्तन कुर्तन माजी? चल ठीक है ना मल्ली जाबे, अब आई है, अब आई है। हमार माई तो कह दिया, ले चलिए डॉक्टर के दिखाई के हमारी ताई दवाई ले आई है, दवाई खाई अब ठीक हो जाब तो माज लिए बर्तन वर्तन। अरे माई हो, मल्ली गए हैं, लेकिन अब आई है हमार सौतेली महतारी, अब बिगड़बे करी है, चाहे केतना कहा परेशानी है, लेकिन बिगड़बे करी है। एतना सतावत हिन, एतना सतावत हिन, जैसे ही आई थी, तैसे ना हमका हमार सौतेली महतारी पूरा घर भर काम बताई गई है, पूरा काम करी थी, तब हमका बोलबे करी है, जौने कही है, जौने कहबे करी है, कहियो ना, ना मजाल की प्रेम से बोली चाली दिए, है नहीं तो। अरे मोरी माई रे माई, हे देखा अंगना में बर्तन कुली पारा बा वैसे। कहाँ गई लक्ष्मिया? लक्ष्मिया नाव धराए यहाँ उछिंदी गाड़ू सौतेली बिटिया के। लक्ष्मिया ना कुलच्छिनिया या कुलच्छिनिया। देखा था भाई यही अंगना में कुल बर्तन धई देहे बा वैसे, बटोरी देहे बा। आ का जानी कहाँ कुलच्छिनिया चली गई। लक्ष्मीनिया है लक्ष्मीनिया, कुलच्छिनिया कहाँ है रे? अरे मोरी माई रे माई, बोलती है अंगना में हमारी जान आई गई कहूँ से, कहूँ घूमंडा मारे गई रही, आई गई। सौतेली महतारी हमारी आई गई। अरे माई हो, अब काउ करी, अब डटी है, फटकारी है, गरियाई है। अरे माई हो, बहुत तकलीफ बा हमका, उठिन बैठिन नहीं पावत है, ना जानी का होई गवा बाटे। देखी तो ना तो टीवी चालू कइके वल्ली के मजे से टीवी देखती हुए कुलच्छिनिया। और कहाँ चली जाई है ई ठंडिया में कमाए, वही वल्ली के टीवी देखती हुई है। अरे राम रे राम, करिया कुलच्छिनिया तई बर्तनवा सगरा वही अंगना में बटोरी देहे हाथ उठा का। अब आई के हियाँ वल्ली के आराम से टीवी देखती है। करे कुलच्छिनिया। अरे नाही मम्मी, हम टीवी नाही देखती हैं। हमार तबियत बहुत खराब है मम्मी, ले चला हमका डॉक्टर के दिखाई के हमारी ताई दवाई ले दिया। हम बहुत परेशानी है मम्मी, बहुत परेशानी है। बर्तनवा माजी नाही पायन, वही कुली धई देहे हैं। चला दवाइया ले आवा हमारी ताई, दवाइया भाई डॉक्टर देख के दे दे, दवाइया खाई लिए भाई, आराम हो जाए मम्मी। अबे हम बर्तन और कुर्तन माज लिए भाई, कुली कुली कमावा कर लिए भाई, अबे बहुत परेशानी है। अरे माई हो, अरे राम हो। हाँ, हाँ, जानी थी कुलच्छिनिया नहीं के तहार नाटक। हाँ, देखिया, बनाई लिहिनी, खाई लिहिनी आराम से, अब बर्तन कुल ही अंगना में बटोर के धई देहे यहाँ। अब एकरे बाद बेडे पवन के टीवी चालू कर ले यहाँ, तो कहती हमार तबियत ना ठीक बाटे। ऊ, ऊ, करत यहाँ। कुलच्छिनिया नहीं के। आए, जब कामे बूता करत हो तू तो, अब लगा चली ना गई हो तू अपने ससुरे, आवत ना तहार दुल्हा लइके जाता तू का, यहीं परी रहती हो। 2-3-4 महीना हो जात बा आए। न फोन फाटा आवत बा, ना नहीं आवत है। हाँ, नहीं तो आया, यहाँ मैं चली तोहार सुई करवाई, दवाई करवाई, शादी बियाह कई जाने एक मारा कि हमें सुई दवाई से हमें छुट्टी पाए ना तोहार। हाँ, नहीं तो। तोहरे सुई दवाई करावत रह जा, तब तक कुल हमार खर्चा हो जाए, रुपया पैसे। हाँ, नहीं तो। अरे मम्मी, ऐसे ना कहा। अरे मम्मी, ऐसे ना कहा। चला हमें डॉक्टर के दिखाई के हमारी ताई दवाई ले आई दिया मम्मी। अरे राम हो, अरे माई हो, अरे मम्मी, हम बहुत परेशानी है। खाना नहीं खाए हैं मम्मी, कौनो खाना बनाई दिया खाना खाए ना है, खाना खाए का नहीं हिम्मत ही पुराई। अरे राम हो, अरे माई नहीं चल तू, हमारे डॉक्टर बुलाई दिया तू यही दवाइया दे दी, अब हम ठीक हो जाब, कुल कमा कर लिए मम्मी, कुल कमा हम कर लिए, तुम्हें कुछ ना करे के पड़े। हाँ, नहीं तो इनका कुलच्छिनियों का का जानी कहाँ लेके जाब सुई और दवाई करावे। हे, ये सुई जौन बाय भैंसिया वाली, ये सुई जल लगाई दिया, वो मोटका को ठीक हो जाए, हाँ, नहीं तो। कौन कही हमारा सब बिटिया हुए हैं, सौतेलिन का बिटिया तो हुए, हाँ, नहीं तो। डॉक्टर के लगा गए रहन कुलच्छिनिया नहीं के, हे, ये सुई दे, कहीं ले जाइए, सुई लगाई दिया, अबे ठीक हो जाए दर्द फर्द जहाँ हुआ हुए। अरे मम्मी, ये का बात है? अरे मम्मी, ये का बात है? अरे डॉक्टर गए रहन बुलावा, ये सुई हम दवाई भर के दी, कहीं से ले जाइए, सुई लगाई दियो, और ठीक हो जाई है। अरे मोरी मैया रे मैया, हे देखा हमरे सौतेली महतरिया का, हे देखा हमारी ताई भैंसिया वाली सुइया लेके हमरे लगावे आवत है, हे देखा। अरे मोरी माई रे माई, ये तो सुई लगाई दे, ये तो हम ऐसे मरी जाबे। हाँ, नहीं तो वो भैंसिया वाला सुइया लेके आवत है। देखा ये हमरे सौतेली महतारी के कितना हमका महाथिन, भैंसी वाला सुई लेके आवत है, हमरे सुई लगावे। यानी अपने डॉक्टर हो गए हैं। हाँ, नहीं तो। का हरिया बरबराती है, उती नहीं सुई लगाई दे, ये भाई सब मिट जाए, जौन पिरात होए, जौन परेशानी होए, दूर हो जाए, डॉक्टर दवाई भर के दे दे यहाँ। कहीं ले जा सुई लगाई दियो, भाई ठीक ही हो जाए हैं। अब देख लिया तारे, सब देख लिया, खाना बनाई लीन, और खाना खाई लीन, और बर्तन कुर्तन बटोर के धाई दे हैं, अंगना मनी छिछियाई दे हैं। अब ओकरे बाद बेड पे आई के बाद लेके टीवी चालू कर ले हैं, वल्ले वल्ले टीवी देखत हैं, और कहरत हैं, देखिन हमका कहरे लागिन, और देखा अब ये इनके, अब डॉक्टर के लगे गए, तो डॉक्टर दवाई भर के दे दीनी सुई, कहिन कि ये सुई ले जा, लगाई दिया, अब चंगी हो जाए, मिट जाए, ओकरे जुकाम बुखार दर्द जवन हुए, सब हेराई जाए। अरे मम्मी, हमें इतना बड़ी के सुइया ना लगा गई, तो पता ही से, अरे मोरी माई हो, ये कहता हम परेशानी है, दूसरे हमारी मम्मी हमका जब भैंसिया के लगाई जाता वही सुइया ललाई के आई दा हमारे लला लगावे, हम तुमसे ना लला को माई। अरे, अरे मम्मी, डॉक्टर का पापा ला दिया, हम देखी थी डॉक्टर सुइया लगावा थे, छोटा भरे का रहा था। अरे मोरी माई रे माई, अरे मम्मी, हम एका देखी थी, डॉक्टर आवत है, वही भैंसिया के लगावत है, ई बड़की सुइया, वो भैंसिया वाला सुइया लेके आवत है, मम्मी हमरे लगावे। अरे माई हो, जहर भर के दइ देहे बा कि माहुर भर के दइ देहे बा। ये हमरे पे हमार सौतेली मम्मी लगाई दिए। अब हमें टाइफस होइ जाई, तब तो हमार सास ससुर हुआँ रहिहैं, हमार मनसेधू हुआँ रहिहैं हमरे ससुरे मा। अरे मोरी माई रे माई, ई सुइया हम ना लगवाउब मम्मी, अब तैसे सुई ना लगवाउब। रहइ दे हमार सुइया, दवाइया ना करवाउब मम्मी तै। अरे मोरी माई रे, ई सुइया देख के तो हमार वैसे चरकी सोटा होइ जाती बा। अरे माई रे माई। का रे सवत के बिटिया, तै हमें एकदम उजारे पे लाग गया, उजारे पे का जानो। आ डॉक्टर के गए बुलावे तो ये दवाइया भर के दइ दी, सुइया कहीं लइ जा लगाई दिया, अब ठीक ही होइ जाए, तो हम लइके चली आवत हैं, अब लगाई दे सुइया, ठिकाई जा। अरे मम्मी, हम ई सुइया ना लगवाउब, लइ जा डॉक्टर का वापस उठाया, नहीं तो इतना तोहार पैसा बर्बाद जाए। अरे मम्मी, हम ई सुइया ना लगवाउब, एका सुइया देखे तो हमार वैसे चुरकी एकदम सोटा होइ जाती बा। अरे मोरी माई रे माई, ये भैंसे वाला सुइया लेके आए हैं लगावे हमार महतरिया। अरे मोरी माई रे, अरे मम्मी, अरे हम एका ना लगाउब सुइया, हम ना लगवाउब, लइ जा वापस कर, अब एके पैसा नहीं तो चला जाए, लइ जा मम्मी। आ जब ना लगवाबू मोटका कुलच्छिनिया, लइ जात है वापस कइ देबे, हइये का हियाँ हमरे इतना पैसा ना है फराद बाटे कि लइके लगवाबू ना तो हम यहीं धरे रहबे एका सुइया। पैसा फाजिल भरबे, हाँ, नहीं तो जात है लौटा दिया डॉक्टर का। अरे मोरी मैया रे मैया, हमार मम्मी जवन सुई लेके आए रही हमरे लगावे की ताईं, वही भैंसिया वाला सुइया, वही भैंसिया वाला। देखी थी डॉक्टर आए आवत है ना बहनी दीदी, तो आई डॉक्टर वही भैंसिया के ऐसे मारत खप्प से और घुसरी जात है सुइया। अब ऐसा काम ना चली। अब 2 महीना हमें आए होइगा, हमार तबीयत खराब बा। चलत ही अपने मालिक के लगे फोन करब, अब बुला लिया, चली जाब अपने घरे। हाँ, नहीं तो सौतेली महतारी हुई, नहीं तो कौनो दवाई ववाई खवाई देइहैं, तो हमरे जौन पेट में बच्चा बाटे, वहू नुकसान होइ जाए, और हमहू खतरा में होइ जाबे। हाँ, नहीं तो चली जाब अपने ससुरे, भवानी के जाए फूंका परे। आ इनसे निक तो हमार बूढ़े हैं। हाँ, नहीं तो सौतेली महतारी से तो बढ़िया हमार बूढ़े हैं। सासू हमार, हाँ, सासू अम्मा हमार केतना नीक मनई हैं। अब ऐसे कहे हुई सासू अम्मा हमार तबीयत खराब बाटे, अब तुरंत हमार सासू अम्मा डॉक्टर बुलाउतिन, सुई लगवाउतिन, दवाई लियतिन। आ इनका कहे नहीं तो कहिन कि ये डॉक्टर वही नहीं, ये दवाई नहीं मिलत, आ हमरे पैसा वही नहीं ना तोहरी ताई खर्चा करी चली। तब के हुआ देखा भैंसी वाला सुई लेके आई रही लगावे हमार सौतेली महतारी। हाँ, नहीं तो चलत ही अपने मालिक लगे फोन कर दिया, चली जाओ अपने ससुरे। बहुत रोवलू हे बहुत रोवलू, सुदिया आवे जाऊ बलम के, बहुत रोवलू। सुदिया आवे जाऊ बलम के, बहुत रोवलू। बहुत रोवलू, हम बहुत रोवलू, सुदिया आवे जाऊ बलम के, बहुत रोवलू। लावा मालिक के लगे अपने फोन लगाई दिए, बुलाई लिए, और जाई चली जाई हम अपने ससुरे, भवानी के जाई फूंका परइया, सौतेली महतारी और घर और दुआर, हाँ नहीं तो ऐसे बढ़िया तो हम अपने ससुरारी में रही थी, हाँ नहीं तो। हेलो, हेलो, मालिक। हेलो, हाँ मालकिन, हाउ ठीक ठाक यहाँ? आ तोहार माई बाई ठीक यहाँ? हेलो, हाँ मालिक सुनत हया, हमार तबीयत ठीक नाई बाटे, हम बहुत परेशानी हैं। आओ जाने मालिक, माई से अपने कहेन डॉक्टर बुलाई दे माई, सुई दवाई दई दिए, ठीक होइ जाई। तो माई हमारी जाने मालिक गई हुई भैंसिया वाला सुइया लेके आए, कहिस लावा सुइया लगाई दे, आओ ठीक होइ जाबू अब्बे। का मालकिनिया ठीक ना है, परेशानी है इतने? हम तो कहत रहन मालकिन कि डिलीवरी उलीवरी भा तोहरे, अब एक महीना जौन, एक आध महीना बाय, 15 दिन जौन बाय, खिचरिया तक का अपन रह लेतिउ, तब वही लागे अउतिउ, तो हियाँ अपन डिलीवरी उलीवरी पार होत 2-4 महीना मा। का कहत हा मालिक, खिचरिया तक का? अरे मालिक, हम कहिए खिचरिया तक का जब छोड़ी दिया बा ना, तो माई हमार भैंसिया वाला सुइया लाए जहर भराई के लगाई दे और हम टाँय टाँय फुस होइ जाबे। हाँ, तो वहीं तू ताका कर्या। जब हम कहत हन कि हम बहुत परेशानी हन, काम बूता नाई कई पावती हन, और सौतेली महतारी हमारी जौन बाटे, कहन कि डॉक्टर बुलाई दिए, दवाई सुई कई दिए, और हम ठीक से रहबे खिचरिया तक का। तो माई हमार गई भैंसिया वाला सुइया लेके आए जाने मालिक, हाँ, वो भैंसिया वाला सुइया लगावे जाती रही, हमरे कहिस कि डॉक्टर से भराई के लाए हन, लगाई दिए सुइया और ठीक होइ जाबू। जाने मालिक, अरे राम रे राम, वही भैंसिया वाला सुइया दिए के तो हमार चुरकी सोटा होइ गए। और माई हमार गई सुइया डॉक्टर का दिए, लगवाए नहीं सुइया। और वही के मारे हम कहन लावा अपने मालिक के लगे फोन कइ ली, अब बुलाई ली, चली जाई अपने घरे। चला आवा मालिक, हमका लेके चला हियाँ से, नहीं तो खिचरिया तक का तो हमार माई वैसे मार डारे हमका, हाँ, नहीं तो। और आगी लागे फूंका परे सौतेली महतारी और सौतेली महतारी के घर दुआर। चलब हम अपने घरे रहबे, शादी बियाह हमार होइ गवा, और वही है सौतेली महतारी पहतारी, जब मनबे जनबे नहीं करती तो कौन फायदा, हाँ, नहीं तो। और ऐसे बढ़िया तो हमार सासू अम्मा हैं, हाँ, नहीं तो। चलो आवा मालिक, हम चलबे घरे अपने, खिचरी ना खिचरी, चाहे नैहरे में रहे तब खिचरी होइ जाए, ससुरे में रहे तब खिचरी होइ जाए, हाँ, नहीं तो। अच्छा ठीक बा मालकिन, तब फिर तू तैयारी हुआ, हम आवत हैं और चली आवा अपने घर ही नहीं, हाँ, नहीं तो। ठीक बा मालिक, रखा फोनवा, कपड़ा उपड़ा धई लिया बैग में, अब आवा हम भागी चलब, हम ये रुकब उकब ना। एक तो हम ठीक ना रही, परेशानी रही थी, और काम ना के पाए तो होता है, सौतेली महतारी हमार बोला था, और सुई दवाई नहीं करावती। हाँ, भागी चलब अपने घरे भवानी के जाए। हाँ, हाँ, नैहर से नीक अपन ससुरार बा, चाहे नीक चाहे बेकार बा। इनसे ज्यादा तो मनबे जनबे कराथिन। कौनो दुख बीमार होए, दुल्हनिया का भा, दुल्हनिया का भा, डॉक्टर बुलाए देइहैं, झट से दवाई और सुई कराए देइहैं, और पूछा करिहैं, दुल्हनिया का ठीक है कि नहीं ठीक है, सुई दवाई काम बा कि सही है। अरे एक जनी हमरे सौतेली महतारी है, देखी बहिनी और जिज्जी, आ उहै भैंसिया वाला सुइया लगावे हमरे लइके आई रही। हाँ, नहीं तो। सौतेली महतारी से नीक अपन सासु माँ हई, चाहे नीक चाहे खराब हई ना। सौतेली माई से नीक अपन सासु माँ हई, चाहे नीक चाहे खराब हई ना। तो मालिक के लगे अपने फोन कइ के बुलाए ले हैं, चली बैठ वहाँ अपन साड़ी वाड़ी धाई लियई, भरी लियई कपड़ा लत्ता। आ जैसे हमार मालिक अइहैं तैसे हम ऐसे एक दुई तीन होइ जाबे। हाँ, नहीं तो अब ये खिचड़ी तक करा तो हमार सौतेली महतारी हमका मार डारे, मार डारे। राम देखात हन मार डारे। एक तो काम कुली कराए घर हूँ से बहेरहूँ के, और दूसरे एक तो हमरे डिलीवरी बाटे 4-5-6 महीना के। और यनका कौन पता बा कि डिलीवरी बाय हमरे। अब फोन कइ देहन मालिक के लगे अपने, और बताई देहन कि चला आवा, हम चलबे। यहरी हम तैयारी कइ लेहन, बैग में कपड़ा उपड़ा भर के धइ ले हन, और जाबे अपने घरे चली जाबे, और डिलीवरी उलीवरी होए जा, फोन वोन आए ही है, तो हमरे महतारी के जाए के होई सौतेली माई का, तो अपन अउबे करिहैं हमरे ससुरिया का। हाँ, नहीं तो काहे ना हम तो खिचड़ी ले रहा बा, लेकिन हमार सौतेली महतारिया रही ना देती बा, तो का करी, अपने घरे चली जाबे। हाँ, नैहर में रहा तबो खिचड़ी होए, ससुरे में रहा तबो खिचड़ी होए। हाँ, खिचड़ी एक भरो ना रुकी जाए। हाँ, नहीं तो। अरे दामाद जी आए के, और कहा भैया, तोहार माई वाई भले हईन? हाँ, हाँ, सासू अम्मा, हमरे माई वाई सब भले हईन, हमरे माई भले हईन, हमरे बाबू भले है, सब ठीक है। आवा बैठा गवैया, आवा बैठा, पानी वानी, पानी वानी मंगाई, पानी वानी पिया। अरे नाही सासू अम्मा, पानी वानी रहे दिया मंगावे का, हमें बहुत जल्दी बा, हमरे माई के तबीयत खराब बाटे, त माई हमार कहिस कि जा लियाई ले आवा। और हम तो सोचे खिचड़िया त कराई हैं गया है, तब लाउब, लेकिन माई हमार परेशान होइ गई बा सासू अम्मा, त कहिस माई हमार कि जा लियाई लावा, देखत या संझा भई बा, अब जा चला जाबे सासू अम्मा, बैठा बैठा बना। अरे तो भैया, ऐसे कैसे लेके चला जाबा? अबहीं बहरी आई है, तैयार वैयार होई है, कपड़ा लत्ता भारी है, वारी है, तो जाबा तो कैसे ही गड़िया पे खड़ा रहबा, बैठा, वही गड़िया बैठा रहबा, खटिया पे बैठ जाओ उतर के। अरे नाही सासू अम्मा, उ बात नाही ना, हम फोनवा कइ देहे रहन मलकिन के लगा, मलकिन तैयार होई है, कपड़ा लत्ता भरे होई है, देखा गोहरावा। अरे, अरे लक्ष्मी, या लक्ष्मी, हे दामाद जी आने आया है लक्ष्मी। ओका तो हमें पहले से पता रहा, जब हम फोनवा कइके बुलाए हैं, तो हम तो जनती नहीं हन कि हमका, अरे हमरे मालिक आवत हैं, हम तो तैयार हैं। कपड़ा उपड़ा भर ले हैं, तैयार ही होइ गए हैं। अच्छा सासू अम्मा, हम चलत हैं, मलकिन तैयारी है, आओ, हम लइके चलत हैं, माई हमार परेशानी बाटे, वही के मारा आए हैं ना नहीं। जा, जा भैया, लई जा, जब तोहर माई परेशानी है, तो रहिए तो खाना पीना बनाई के दियबै करिए। और भैया परेशानी है पुरनिया मनई, तो हुआँ रहे के परबै करे, जरूरी बा भाई। अब देखभाल करे के परे, पुरनिया मनई परेशानी है तो। अच्छा माई नमस्ते, जाती हैं हम। माई कहियो हमरे खेत चली आए, टारी घूमि ले। ठीक बा, ठीक बा, फिर जा जाती है तो तोहर बूढ़ा बीमारी है, जा चली जा। बूढ़ा के सेवा पाती करियो, आ नहीं तो का बूढ़ा वहीं फेंका रहे खटिया पे, अपना घर में परी रहा। चला, चला, कहियो आउब, आई जाब, एक आध दुई महीना में आउब। आई रही, हम कहीं खिचड़िया तक रहती हूँ, तो वही लगे जाती हूँ। हाँ, माई, खिचड़िया तक तो हम रहवइये रहन, लेकिन सासू अम्मा हमार परेशानी होइ गए हैं, वही के मारा फोन करे रहे, तो तैयारी है हम, तो जाती हैं माई। अच्छा, तो सासू अम्मा प्रणाम, हमरे सब जात हयन। जात है तो जा, फिर का करबै करी। जा, तोहर माई परेशानी है तो जा, लइके जा। अरे मालिक, इहाँ गउँवा में गड़िया धीमे में चलावा, नहीं के दारा उदारा कहूँ निकरे घर में से, चटाई जाए। यहरिया मजे में चलावा, वहरिया बे, जब सड़किया चढ़े पकुई पे तो चलाया तेज में। अरे मोरी माई रे माई, आ 2-3 महीना चार से आए जाते सौतेली बिटिया हमरे, आओ बनौना खियौना मजना धोना कुल काम बूत करत गया, आ चली गए आज। अरे राम रे राम, अब हम काव करी काव ना करी, हमें तो कुछ समझ ही न ना आवत। यतना एका कुछ मानी थी जानी थी ना एका सौतेली बिटिया का अपने, लेकिन तब ये हमका महतारी खान मानत है। सारा काम कई डारा था, जब से आवत है जब निकरा सारा काम कई डारा था, हमका बहुत आराम होइ जात है। चली दिया कि बर्तन वर्तन माजे वाजे यहाँ की धरा बा, चली माज वाज लिए। आ जाई देखी बर्तन माज वाज लिए तो के जाई चली जाई बरसीन वरसीन किंची काटी ले आई भैंसिया का हरियरा वरियरा। अब खावा बनावे के परे चली के काहे से सौतेली बिटिया हमरे रही, बनावत रही, माजत धोवत रही, कोयरो काट लियत रही, गोबरो पाथी लियत रही, हमका तो बहुत आराम होइ जात रहा, आ जाती रही तो। लेकिन हम अपने बिटिया खान का जनबै नाहीं किहन। अब बेचारी परेशानी रही, कहिस मम्मी रे डॉक्टर बुलाए दे, सुई दवाई कराए दे, ठीक होइ जाबे, खिचड़िया तक कराबे, चली जाब, खिचड़िया होइ जाई। लेकिन हमहू जैसे हैं, डॉक्टरबै नाहीं बुलाएन, ओके सुइये दवाइये नाहीं कराएन हम। हम ओका बिटिया एकदम जनबै नाहीं करित, लेकिन तब्बो हमका एकदम अपने महतारी खान मानत है। हे मालिक हे, हम तो कहत हन ना, परेशानी वैसे है, ऐसे चलते डॉक्टर के यहाँ देखाई लेते, किंची दवाई वाई ताकत वाकत वाला दई देतिन, सुई उई लगाई देतिन एक ठी, और आराम होइ जाता। हम का जाने मालिक, बहुत परेशान रही थी, खाना वाना नाहीं खाए के मन कहत, देहिया हमार का जानी कैसे पिरात है, एक आध दाईं बहुत तेज पिराए लागत, कुछ कमवइ नाहीं कइ पाई थी। ठीक बा, फिर चला ऐसे देखाई जाई डॉक्टर के यहाँ। चला उतरा मलकिन, पहुँच गई, उतारू जल्दी मलकिनिया। अरे गड़िया रोकबा तब तो उतरब कि ऐसे चलते में गड़िया कूदी परी, ये मुँह हुआ हमार टूट जाए। अरे दुल्हनिया चली आए तो हम तो जानी खिचड़ी उचड़ी हो जाए तब आउबी तैं। गोड़ धरी सासू अम्मा। सासू अम्मा ठीक ही है? मालिक फोन करे रहे हैं, कहिन कि माई परेशानी बाटे, तैयार रहा, हम आवत हैं लेके चला आओ। तो हम तैयार हो गए, चली आन। ना सासू अम्मा, हम खिचड़ी तक करावेंगे रहन, खिचड़ी बाद आई थी, खिचड़ी के मेला वाला देख के माई की हमारे मेला लागत खिचड़ी के। हाँ दुल्हनिया, तबीयत खराब रही, भैया लेके गए, सुई लगवाई, दवाई वाई डॉक्टर दी थी, ठीक है तबीयत। चला भले चली जाए बच्चा, अपने घरे दुआरे रहे इनका चाही। हाँ, शादी ब्याह हो जात है, कैसा रहे, नीक रहे, बेकार रहे, सुख परे, दुख परे, अपने ससुरे में रहे चाही बच्चा, भले चली आयो। हाँ, यही से जाओ मेला वाला देख आयो, तो लागत खिचड़ी के मेला। यहू लागत है सासू अम्मा खिचड़ी के मेला? हाँ दुल्हनिया, यहू तो लागत खिचड़ी के मेला। तब तो ठीक बा सासू अम्मा, सब जनी के साथे हमहू जाबे खिचड़ी के मेला देखे आउब, झलुआ वलुआ झूल आउब। हाँ, नहीं तो हम तो जानी हमरे माई लिखिया लागत खिचड़ी के मेलावा। चला तब तो बढ़िया बा, यहू लागत है तब मेला देखे जा सब जनी के साथे। हाँ, नहीं तो। अरे दुल्हनिया, मेला वाला जाऊ देखे आउब, झलुआ वलुआ ना झूलियो बच्चा। देखत यहाँ डिलीवरी बाय तोहरे, आ झलुआ झूले जाबू, अबे कहूँ वहीं पर से भट्टे से गिर पड़ा, चक्कर वक्कर आवे तो। ठीक बा सासू अम्मा, फिर मेलवा देखी आउब, झलुआ वलुआ ना झूलब। अच्छा सासू अम्मा, संझा होइ गई बा, ऐसे खाना में का का बने, चली खाना वाना बनाई ली। अरे दुल्हनिया, अबहीं अउबे किहू, घर में नाई हलू, बिया के बहिरन धरे यहाँ, खाना पीना पहिले पूछे लागी का बनाई का ना बनाई। अरे वही गोभी धरा बा, मटर धरा बाटे, जौन जौन मन कहे जौन बनाओ तू ना, चाहे सब्जी बनावा चाहे दाल बनावा, हमन ना कहे तो गोभी के गोभौरा बनाई डारा, नहीं फारा बनाई डारा, जौन खाए के मन कहे तौन बनावा। बाई है ये धरा बा गोभी, खेतन तैयार बनाई के धरे हैं। ठीक बा सासू अम्मा, चल खाना बा, जौन मन कहे तौन बनाई लिए भाई। चली कपड़ा वपड़ा बदल बदल लिए तो वही लागे बनाई। ठीक बा दुल्हनिया, जब ना लगे जाई, हम भैंसिया का सबेरे खिया पिया जाई, ठंड मौसम बाटे। हाँ, अंदर में कइके बंद कइ जाई, टाटी वाटी बढ़िया आड़े में रहाई ठंडी में। चला मालिक हमारे लाई हियाँ पहुँचाई के घरे चला गए वनहु बाजार बाजार। हाँ, सासू अम्मा चली गई सरिया के लगे। चली कपड़ा वपड़ा बदल लिए तो वही लागे जौन बना के बना लिए। रुचि रुचि भोजन बनायउँ हिया धन साँवर गोरिया, रुचि रुचि भोजन बनायउँ हिया धन साँवर गोरिया। सब्जी बनाइ लिहन, भात बनाइ लिहन, आटा साने हन। आउ चलत है अब झटपट पूड़ी छानब गरम गरम बढ़िया। अउ यही ठंडी में पूड़ी खाए का हमार बहुत तेज मन कहत बाटे। रोटी फोटी ठंडी में नाहीं नीक लागत, हाँ नाहीं तो गर्मी के दिन में रोटी वोटी खावा जात, ठंड मौसम रहत है तो तले धुने चीज खाए के मन कहत है, हाँ नाहीं तो। माँ रहन है अपने नैहरे में, हमार सौतेली महतारी वैसे कुछ नाहीं बनावे चनावे दियत रही। हाँ, तो देखे जरतिन रही हमार सौतेली महतारी। आ ससुरे में आइ गए, चाहे पूड़ी बनाई खाई, चाहे पराठा बनाई खाई, चाहे खीर बनाई, चाहे हलुआ बनाई, हमार सासू अम्मा बोलबे नाहीं करतिन, चुपाई मार के खाई लिया थिन। हाँ, नाहीं तो भगवान जी का सासु दिए ऐसे न दिए। खीर पूड़ी बनि के तैयार बा, खाई के केकई केकई विचार बाइन। खीर पूड़ी बनि के तैयार बा, खाई के केकई केकई विचार बाइन। हे भैया, जौन वीडियो देखत हया, काहे का टुकुर टुकुर ताकत हया? अरे खीर या पूड़ी या सब्जी खाए के हुए तो झटपट आए के पहुँचा हियाँ। हाँ, पहुँच जा हियाँ आए के गरम पूड़ी, गरम खीर, गरम सब्जी। अउ बढ़िया ठंड मौसम बा, यही ठंडी मनी बढ़िया गरम गरम खाई लिया। आई जा, आई जा, हम परस दिया भाई झटा झटा। आई जा, जेका जेका खाए के हुए। अरे तो ये जौन करई हम पुड़िया डारे है, नाई फूली, ये सब जने देखत है, जौन तत्तवा तापत है, भौजी हो, जिज्जी हो, बच्ची। अरे ये काना देखा, आँचिया धीम होई गई के मारा नाई फूली। अब जहाँ तेज से लगाओ, तहाँ फिर डब्बा ऐसा फूले। देखत यह इतना बढ़िया छान छान पूड़ी धरे है, डब्बा ऐसा फूली बा। हाँ तो हे भौजी, हे चाची, हे जिज्जी, हे बच्ची, चली आवा जा, जेका खाए के हुए। झट से आके पहुँचा, हियाँ लाइन लगावा। आओ, परसी परसी हम फटाफट दे रही, तोहरे सब खाए रहा गरमाई गरम। अब हम थके वाली ना है, चाहे जितना खावा तोहरे सब हम बनाए रहब, ऐसे बनाए रहब। अरे दुल्हनिया, खाना वाना बना तैयार भा कि अबहीं नाई? आज बहुत ठंडी होत बाटे। हाँ, हाँ, सासू अम्मा, बन गवा बा, खाना बन गवा बा। बरहो व्यंजन बनाए हैं सासू अम्मा, आ जा, आ जा। गरमे गरम सब्जी बा, गरमे गरम पूड़ी बा, गरमे गरम खीर बा। आ जा सासू अम्मा, आ जा। अरे, हे जिज्जी और बच्ची, तोहरे सबका कहत है, जेका खाए के होई चली आवा, अपने सासू अम्मा का नाई बुलावत है, तोहरे सब जन चली आवा, खाए लिया जा, गरम गरम बनाए है, इतना मेहनती से, तो खाए लिया जा सब जने। अरे दुल्हनिया, खीरियो बनाई डारे है तू। अरे राम रे राम, खीरियो बना बाटे, ये सब्जियो बना बा, ये देखा पूड़ियो। अरे तब तो यार मजा आ जाए दुल्हनिया, मजा आ जाए। खीरिया उरिया हमें ठंडी में बहुत अच्छी लागत, गरम है गरम। गरम पूड़ी और खीर मिल जाए, सब्जी जान लिया हमार तो एकदम खुश हो जाई, हम एकदम खाई लिए एकदम खुश हो जाई। बहुत पसंद रहा दुलहिनिया हमका खीरिया और पूड़िया ठंडिया में। गर्मिया मनी तो चाही ना, ठीक रहा, पेट ओट झाड़े लागत है, लेकिन ठंडिया में जानी दुलहिन हमका बहुत नीक लागत खीर उरी पूड़ी उड़ी। हाँ तो बैठा सासू अम्मा, हम दिया थन परसी के खीरिया और पूड़िया और सब्जिया सब दिया थन, बैठा बैठा। नम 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 नम। अरे राम रे राम, बहुत बढ़िया खीरिया बनी बा दुलहिनिया, बहुत मस्त खीर बनी बाटे। खाई लिया सासू अम्मा, खाई के खाई लिया, ठंडा मौसम बा, गरम गरम खीर बा, खाई लिया सासू अम्मा खूब खाई के। नम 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 नम। अरे दुलहिनिया, पुड़िया बहुत बढ़िया बनी बा रे, एकदम बढ़िया फूली बा, एकदम इतना मुलायम बा पुड़िया, एकदम मजा आ जाती बा खाए, मजा आ जात बा दुलहिनिया फुराई। अबहीं ऐसा खीर पूड़ी ना खाए रहन, इतना उम्र के होई गए। अरे खाई लिया सासू अम्मा दारी के, ठंडी के दिन होबे करे, और कहे गर्मी दिना पेट झराई लागे। खाई लिया, ये जो न खाई लिया तो के धरा रहे, फिर खाई लियो। आ इतना ढेर के बनावा बा, तीने जने खाए वाले है का, कितना खाई लिया जाए? इनके सबका बुलावत हन कि हे भैया हो, भाभी हो, और जिज्जी हो, बच्ची हो, जे वीडियो देखत हुआ, तब तब तापत हुआ, चली आवा, टाइम से बनाई गए हैं खीर, पूड़ी, सब्जी, चली आवा जा, खाई लिया जा सब जनी। और का, सबका तो हम खियाएंगे भाई। हमरे सासुरे मा हो, हमरे सासुरे मा खीर पूड़ी तैयार बा, खाए की ताई सहेली सब आई जाऊ हो। हमरे सासुरे मा हो, हमरे सासुरे मा बरह बिंजन पानी के तैयार बा, खाए की ताई सब साखी आई जाओ। अरिया बा, अरिया हमारा भौजी केतना बढ़िया बढ़िया व्यंजन बनाई के धरे बा, तब्बे त मारी गौतीन के हम कहीं कहाँ मारी भंडारा चालू बाटे, मारी गोहरावती बा हमारा भौजी, बलावती बा खाए की ताई। ला ला भौजी, हमहू के देखाई लेई। हो उहे खीरिया दे दे भौजी, चाहे पूड़िया सब्जिया दे, चाहे ना, लेकिन भौजी उहे खीरिया खवाई दे हमें। बहुत मस्त खीरिया देखा दी बा, काजू बादाम परा बा, एकदम तबीयत खुश हो जाए खाई लिया बैठो। अरे आवा आवा बच्ची, काहे ना दिए भाई, काहे ना दिए भाई? आओ खाइन की ताई तो हम बनाए हैं, हमारे ऐसा जीव ना लगी, अब तू खाई लेबू तो हमार चुकी जाए। देखत हो इतना बड़ा के बर्तन में एक मारा अलौले बनाई लिए हैं, ठंड मौसम बा, चाहे जे आरी बगल के मनई आवे खाई लिए। हाँ, जे जे खाए बा खान बैठ करे का हुआ, असीसे बा खाने, सरापे थोड़ा क्या हो। रह जा बच्ची दिया खान। ये बच्ची एक कटोरिया खीरिया पी लिया तो भाई और लियो पिए के होए तो। ना, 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 ना। अब भाई गेन दुलहिनिया, अब हम ना देबे खीर उर कुछ ना देबे, ना खीरिया दिया, ना सब्जिया दिया, ना पूड़िया दिया, हम भाई गेन एकदम दाब के खाए हैं। और जाने दुलहिनिया बिस्तर उस्तर हमार लगाए दे, सोए जाई हम। हाँ, लिया खीरिया पकड़ा बच्ची, और सब्जिया पूड़िया निकाल दे, खा लिया। बैठ जा बच्ची, बैठ जा। ना, ये भौजी बैठा बना, ये खीरिया खड़े खड़े पी लिए से, और सब्जिया पूड़िया हमारी ताई ना निकार भौजी। काहे से हम वही जुड़ते खाना खाए के निकल घर में से भूख ना ज्यादा, लेकिन खीरिया तो हम पी लिया भाई। काहे से काजू बादाम, बादाम परा बाटे छुहारा वहारा, बहुत बढ़िया देखे में लागत बा, एकदम टेस्टी लागत बा, देखाई ना तो खाए में कितना बढ़िया होई। खा लिया, खा लिया बच्ची, फिर खा लिया, खीरिया खा लिया, खा लिया, उतना खीरिया पी लिया तो क्या ले लिया। नम, नम, नम। अरे मोरी माई रे माई, करे मटकी भौजी कैसे बनाए है खीरिया तो बहुत बढ़िया बनी बाटे, एकदम बहुत टेस्ट बाटे, बहुत बढ़िया खीर बनी बा भौजी। ए राम दे भौजी, कैसे बनाए है? हमार भौजी बनाए रही है वही कल पारा हुआ, लेकिन इतना बढ़िया खीरिया नहीं बना रहा है। जानू बच्ची, हाँ तो हम बढ़िया देसी भैंसी के दूध बाटे, वही में घी डार दे है, और का कहा थी का, साबरमतिया चाउर डार दे हैं, पुलाव वाला चाउर डार दे हैं, और जानू बच्ची, काजू डारे हैं, काजू, बादाम, छुहारा, और गरी, किशमिश, और बहुत बहुत चीज यही में डार दे हैं, और खूब चुरए हैं, खूब चुरए हैं, और घी का तड़का लगाए रहन, ढेर के घी डारे रहन, चाउर खूब तले रहन हैं, और वही से बढ़िया बना भाई, ऐसे हमरे माई खिया बना था बच्ची। हाँ तो ये भैया और भाभी और चाची और बच्ची और जीजी, आज के वीडियो बस यहीं तक का बा। पूरी खाए के हुआ आवत ना आया है, वही के मारा यहीं पे अब रुक जाए हमार वीडियो। हाँ, तो चल भाई हमें अब खीर या पूरी और सब्जी का कुली खावे और तोहरे सब वीडियो का हमारे लाइक कर दिया और चैनल को सब्सक्राइब कर दिया और जो लाल लाल घंटी बा ओका दाब दाब करिए कर दिया जा। अब मिला जाए कुछ देर के बाद। जय राम जी की, जय राम जी की।